पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। बीबी और माँ में यहाँ भैया बहुत अंतर है। माँ अगर आसमान है तो बीबी जान लो जमीन है, भुईं। बहुत अंतर है। जब छोट रहन तो अम्मा गिरी जब सहेली आवें, उनकी बेहरनी, तो हमका देखे के बड़ी खुश हो जाएँ, कहें, "बच्ची, तुम्हार लड़िका बड़ा नीक है।" तो हमरी अम्मा कहें, "दुइ चार दिन लइ जाओ, राख के देखो, हमहूँ बड़े खुश होए।" और अब शादी होइ गई, दुलहिन केरी सहेली होती हैं, चलत बेरियम कहे लगती, "यार बच्ची, तुम्हार आदमी बहुत अच्छा है।" तो मेहरुआ के मुँह ते कबहो तनको नहीं निकलत कि दुइ चार दिन राख के देखो जाए। सब जू जरि के रह जात। हमरी अम्मा नीकी रहें, वे कहती रहें, "दुइ चार दिन लइ जाओ, देखो जाए।" मेहरुआ लेकिन कह नहीं सकत कि दुइ चार दिन राख लो, देखो जाए। अम्मा अम्मा भैया होत है और मेहरुआ मेहरुआ होत है। अम्मा मेहरुआ के तो कोई तुलना है ही नहीं। बाकी अब का बताए तुमका, पहचान तो गए हो।